अरे चूसो, चूसो, गाँव वाले चूसो, मोहल्ला वाले चूसो। आओ भैया, आइया, चुसनी है, चुसनी, बढ़िया लमछुआर चुसनी है, आ जाओ, आ जाओ। आओ भैया, आओ, आओ, आज बहुत सावन लाग गया है तब से। या देखा, यहू गिरा जात है हो। का भैया? अरे बरफ ला। कै वाला चुसबो भैया? 10 वाला। 10 वाला ना है, 50 वाला है हमरे लगे। 50 वाला? हाँ, 50 वाला चुसनी। चवन्नी वाला बेचे तो गाँव बिकाबो करे। अठन्नी चवन्नी वाला हुआ, बुढ़वे मर गया, अठन्नी चवन्नी वाला तू अभी चलावत है, मोदी के राज चलत है, तुम्हें इतना नहीं पता है। बड़ा बेचे तो नहीं बेचे, तो बदियम मिला के दो चार ठो बस उधर। चुसनी बेची था, चुसनी, चुसनी। लेखो तो बताओ, नहीं तो चलो रास्ता बनाओ यहाँ से। रुपया है जेब में तोरे? 50 रुपया है? चलो यहाँ निकलो, निकलो यहाँ निकलो। या सरपुत आए रहे वहाँ चवन्नी वाला बर्फ ले, मने हो देखो चवन्नी वाला बर्फ मिलत है, वहाँ बुढ़वे मर गए, जवानी वहाँ चवन्नी अठन्नी सब बंद होइगा, मोदी के राज चलत है, वहाँ चवन्नी वाला आए रहे। मने जब से सावन लाग है तब से धंधा पानी होइगा है ठप। अब हियाँ बर्फ अरफ बिकात है नहीं, लुंजेहो के दाम नहीं निकरत है। अब होइगा कम से कम 2 महीना, तब से हम पिए ना आए हैं लुंजेहवा। आज पिए के है, कौनो मेर निकारे के है। या देखो, यहाँ गिरा जात है, खाली 50 के इंतजाम होइ जाए, बाकी तो हम सब देखिन लेबे। 10 के चखना और 40 के अद्धा मार के एकदम टुल्ल होइ जाबे। ए भैया, ढाबली है, लाओ तनी आज की एक खाई तो हियाँ, चुनिया नहीं होइगा है, बहुत दिन वहू नहीं खाएन है। अब आज यका चाहे मैं बेचे के पड़ जाई, आज अधिया पियब तो पियब, चाहे जवन होइ जाई। हाँ भैया, कोई हो बर्फ वाले, आ जाओ। लाओ चाचा, आज की खवाओ तनी। लाओ, चार ठो दई देव आज किया। का हो? हाँ। एक ठो फिल्म में हम नाम सुनेन नहा, हाँ, हाँ, एक ठो गाना सुनेन नहा हम, हाँ, हाँ, कि नशा शराब में होती तो नाचती बोतल। हाँ। तब आज हमहू पी के देख लेबे कि बोतल नाचत है कि हम नाचित है। पता नहीं कौन मेर गाना वाना बनाई देते हैं। लाओ चुनवा लाओ तू एका हमें। ए भिखमंगवा आइगा दादा, एका लुकवाए के धैली नहीं, अब्बे सब मांग खाई ली हमार। मने बोहनी ना बट्टा पहुँच गए लड़चट्टा सुबेरन सुबेर। का हो, तू जब से ड्राइवरिंग करे लागे है, तब से तू 12 तिली नहीं तनई रहत हो, देखात ना हो यहाँ तो। ओ सही के तू वही ढकेलिए ठेला। अरे तो हम काहे ना ठेला ढकेली? मालिक। तो हमारू खुद का ही बिजनेस है यार, तू का समझत हो? हमारू दूसरे के बिजनेस है, चोरी और का भैया, पता नहीं के के गाड़ी चलावत हो, मंगनी गाड़ी चलावत हो। अब भोसड़ी जो ना अस्किया गाड़ी हम खोप लिया, हम देखते हो का दे हो हम। काहे तू है, काहे दी यार, तू अपने पैसा खाते हो ना? खवाओ, नहीं चलो, आस्की खवाओ, ले आओ यार, तू सब और पता नहीं कहाँ पहुँच जात हो, बोहनी ना बट्टा होत है, सुबेरन सुबेर पहुँच जात हो। एको बर्फ बिकान ना है, वहाँ सुबेरन से चुसनी बेची थन, पता नहीं काहे कोनो लेते ही ना है यार। तू भोसड़ी चुसनी बेचत हो, बर्फ बेचत हो? तो बर्फ बेचो चाहे चुसनी कहो, एक ही तो बतिया है यार। हैं? तो तू बेवकूफ बनात हो सबका का? बेवकूफ का बनाई था यार, चुसनी कही थे गाँव वाले चूसो, मोहल्ला वाले चूसो, सबे चूसो। गाँव वाले, अरे गाँव वाले मरिया का गाड़ी से दो निकाल लेगा, जाने रहा कुछ यार, इंतजाम नहीं होता यार, संझा से बहुत दिन होइगा, इंतजाम नहीं होता है अधिया से। अब बेच, बेच, कोनो यक्को सांप नहीं सूंघत है, सांपो नहीं सूंघत है कि भैया ले आओ चुसनी ले लो हमसे। चलो भोसड़ी कमाए रखे हो रुपया, का करियो? चलो आज संझा के इंतजाम हो जाई, अगर आज 50 के इंतजाम होइगा तो 10 के चखना और 40 के अद्धा। तो आधम का होई बे? आधे हमार पूरा खानदान पियत पियत मर गा, तू कहा तो आधम का होई, आधम पूरा हमार खानदान तबाह होइगा। आधे पी पी के, और तू कहा तो आधम का होई? तब चल चली भट्टिया पर का। अब संझा के इंतजाम होई दो, 50 के होई जाए जुगाड़। संझा का अभी 50 तो अभी जुगाड़वा नहीं भा है यार। रखे हो साले वही या मने आज की अभी उधारे लिहे ने काका से पूछा हुआ। तो अपने मलकोत के रउआ ना दिया और का? अब देखो संझा तक जुगाड़ होई जी 50 के तो आधा आधा मार आधा आधा मारा तो संझा पहुँचो हुआ है भट्टी पहिया, 6 बजे पहुँचो। चलो। हम 6 बजे ठेला खड़ियाई देबे। पहुँचत पहुँचत संझा हो जाई। चलो। पहुँचो। ठीक है, तब संझा चलो, चलो। हाँ, तो एका आज किया खाई लियो, के पैसवा दे दो तू, हमरे लगे ना हम उधारे लिहे ना इनसे। तब ठीक है, संझा मिलो हुए अड्डा पहुँचो, पहलवारा वाले भट्टी पहिया। जब आयो ना, तो बहुत सुआब सुआब लपोटा परी का जान लो, आज मैं पिए अब सुनो हमार बात सुनो, अगर धंधा होइगा, 50 के जुगाड़ होइगा संझा तक के, कोनो बिकात उकात तो है ना, तब तो काम बन जाई, तब तो आई जाइबे। और आए तो पक्का है, चाहे जाके ठेला बेचे के पड़ी हम। मौसम है खराब है, जल्दी आए कि पानी ना बरसे। हाँ, हाँ, हम आई जाइबे। चलो, चलो, ठीक, ठीक। चलो भैया, देखी तनी, 10-12 बर्फ तो बेचिन लिहन है, देखी कई रुपया होइगा है, तनी आओ देखी तो, देखी तो कई रुपया होइगा है दादा। 20 और 20 40 और 10 50 और 51 और 53 रुपया दुकानदारी होइगा है। आओ चली तो मलिकवा देख ना पाओ, ऐसे खड़ा कह के भाग लेबे बाहर चुप है। और आज अधिक दाम तो होइन गा है। भागो भैया, भागो दादा, देख ना पावे, भाग ले यहाँ से, भाग ले भाई। देसी शराब के दुकान पर आज इनसे सार से आधा पी ले तब भाई मानब। देखात नाई है सरवा, कहाँ है, कहाँ रहेगा सार हो? ये तो देखान नाई है हमें। भोसड़ी वालो हमें लागत है अइबे नाई है का? तो भी आए दे हैं हमें। क्या आवे दो। दादा रे दादा, ई तो अतना लेवा है। आज सरपुत का कहेन ना कि भट्ठी मिल जाए 6 बजे। अब आज देखित हन ये सरपुत मिले कि नाहीं मिले, कहाँ हैं ये? आए होइहैं। अब आज उन्हीं से पीबे, हम थोड़ी खर्चा करबे। हम बचा है जौन रुपया ओके जाए जुआ खेलब कि यहाँ हम दारू पीबे? आज उन्हीं से खाली पीबे हम, देखे चाहे। बैठा हो, यहाँ बैठा है, आओ हो, आइ गयो तू, आओ चलो। तो सरपुत, तोरे इंतजार में बैठा बैठा 3 घंटा से हम यहाँ नरेगा होइ गए एकदम आज। इंतजाम ही नहीं होत रहा यार, इंतजाम नहीं होता है। हाँ, 3 घंटा बैठा रहे। पैसा नहीं मिला है यार। सरपुत, हमें टोपिया के भाग गयो रहा। बहुत दिन बाद मिले हो, आओ चलो पहले आज पियाई दो तू। चलो आओ। चलो पियाओ, कहूँ बकचोदी करिए तो मारे लागबे। का हमरे रुपया उपया के इंतजाम नहीं भा है? कैसे नहीं मालिको, जब केरउआ नहीं दे हो। अरे यार, तू सब जान गयो। अच्छा आओ पियाई थे, चलो, चलो आओ। चलो आओ। आओ यार, ले हो दरुइया। तो मने तू अतना दिन से मिले हो, हम्मे तब तू पियाई हो कि हम पियाई बा यार? सरपुत, नहीं तो सुबह वादा होई यार, दोपहर वादा का बा? तोहार पियावे वादा भा रहा कि हमार पियावे वादा भा रहा है यार? ले पहले दारू ले ना, यही लठार लठार पचका मारा। हाँ यार, मने दोस्त हो कि दुश्मन हो यार? दुश्मन का बे? मने हम आज चुस्की उस्की बिका नहीं रहा है, 50 रुपये बेचे रहे हैं। नहीं कि इतना बेचे, अपने मालिको केरउओ नहीं दिए, झूठ बोल दिया, मक्कारी कर दो हमसे। यही कुल बताइए यार। तुम बेचो हमरे सामने। बहुत बदल गयो दोस्त। दे पैसा दे, पैसा दे, दे पैसा फटाक से। देखी कई रुपया है, पहले रुपया हम देखे दे, कई रुपया। भाई, तो रे, मने 40 से 30 से 70 होई तो का दे, 70। लो भैया, 70। बड़े मुश्किल से चुस्की बेच के कमाते ना। अब सब यहाँ इन्हें आधा किया है भैया। रुपया कमा दो मालिक के। अब हम रखी तू। अरे रखा यार, हम रखी। तो हम एका तो ले लिया ना। हाँ। बंटी बबली, अब तू चखना ले लो, गिलास ले लो। सरपुत, नहीं का चला हुआ लेव ना तो मारा बुल्ला कोटा के तो चौंधिया के। मने ई का है यार, हम जाऊ लियो गिलास। हाँ का? पूरा आता बात है, सुबह डन ना सरपुत, 3 ई कौनो बात नहीं। 3 घंटा तोरे इंतजार में बैठा रहे। कौनो बात नहीं। अरे नहीं यार, तू ही लेहो गिलासा, हम ना लेब गिलासा। भाई तो हम ना पीबा, हम अकेले पी लेबे, घरे जाके पी लेबे यार। चलो लेव। हम ना लेबे, हम जाके घरे पी लेबे, तो हम लेकिन लेबे ना। चल अच्छा, पैसा दिया जीते, का ले है बताओ? दू ठो गिलासा ले लियो, दू जन का पिए खाए कि चार जन का? दादा, दू ठो गिलास दो। ला यार, गिलासा खोलो यार, तू बहुत बकचोदी कैली हो यार, गिलासा बकचोदी खोलो। ना, बकचोदी करे, मारे में बचौंधिया गयो, समझे कि नहीं? भाई, वो हका, अब वो मारा, तब हमें बचावे पड़ा, तब हाँ, भाई, बुबन उबन तार फोड़ दे, तब वो। लाओ, गिलासा खोलो। कुछ नहीं के, बड़े होशियार है भाई तू। ले, जानी थे तो पैक बनाओ पहले, तो बताई। पैसा ना दे हुआ अपना, तो बताइयो कहानी में। पैक बनाओ पहले। नहीं खुलत है यार, एका खोलो तुम। यार सार, ये एक दारू इतना शौक चढ़ा है। यहाँ ढक्कन नहीं खुलत है। खुलत है यार, तब का करी यार? हाँ। यार लेव, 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 खोल दे, लेव। डालो एमा। डाली? तो सार तनके पियो। देखी, देखी। हाँ? घूम डालो। या, वहाँ ज्यादा डाल दी नहीं अपने वाले में, वहाँ और डालो। ज्यादा पियो तू, हैं? बस होई गा। हाँ, बराबर तो है। अभी और का? स्प्राइटिया डालते हो ना ही? अंग्रेजी स्प्राइटिया डाली? पी दे हो, यहाँ का डालते हो ना? अब रुक जाओ, मसाला खाए रहे। ला रे, मसाला खाए रहे, ठंडा ला, कुल्ला करी। अरे, मने ठंडवा से कुल्ला करबो? या और का? तो बाप मर गया, अंधेरे में बेटा खुलावे पावर हाउस। कहते कुल्ला करिए, बस 2 रुपए गिलास के दाम दे नहीं पावत रहे हो। ओ, सड़ी के हम दारू कुल्ला करी, दाल कम लिया का, ई ठंडा माने का है? कैसे कुल्ला करबो? 20 रुपए, वो 2 रुपए गिलास आ रहा, वो का दाम दे नहीं पाए हो। अब रजवाड़ा खानदान के welcome लिया का? हाँ? जानी थे तो बतना रजवाड़ा को कुल्ला करो, करो तू भैया। बताओ कहानी हम। ठीक है रे। अरे कुछ ना यार, वो चेक करत रहन बराबर है कि नहीं। चेक करते सरपुत के हमार पैको चोरावते हो, हैं? अरे पैको नहीं चोरावत रहन यार, हम देखत रहन बराबर है कि नहीं बराबर है। चलो बराबर है कि नहीं? लाओ एका मिलाओ तनी। बस, बस, बस। तू ही पियो एका कोई। पियो ना पहले, पहले तनी छिरिक विरिक लेओ। ये सब सरपुत तू जुगुत टकटा तू ही करो, ये सब हम करी तोरी पहले धरती माता के पियावा जाता, तुम्हें इतना नहीं पता है। ये सब कुछ नहीं करी, सब खानदानी टकटा, अच्छा। अच्छा। आज हम तुझसे एक बात पूछी था। हमार पहले यहाँ पेट तो ढीला जाता। अरे पेट का छोड़ो यार, एक सवाल है मेरे मन में, पहले ओकर जवाब दो। का पूछे? ये बताओ, भगवान दुई किडनी काहे देहनी? ये कौन सवाल होए रे सारे? बताओ, दुई किडनी काहे दीनी भगवान? दुई किडनी काहे दीनी बताई? हाँ, बताओ हमें। दुई किडनी भगवान ऐसे दीनी कि सरपुत नीचे जइहो, हाँ। कुकुर के जन्म लेहो। हैं? कुकुर के जन्म ले हो। हाँ। दारू जरूर पी हो तू साले। अच्छा। एक किडनी 7.5 महीना पी के बेच लो। अच्छा, 7.5 महीना? हाँ। अरे यार, एक किडनी बेची हो। हाँ। 7.5 महीना दारू पियो साले। हाँ। ओकरे बाद फिर खलास हो जियो। तो भगवान तुम्हें यह पाए दिहिन। पैसा ना रही। हाँ। दर दर भटकियो, फिर सार जइहो डॉक्टर के लगे। हाँ। कहियो हमारे हू किडनी निकाल दो। सरपुत तहार निकाल दी तो तू हुआ तइबे ना करी, मरी। यार, तू यार, यही कुल बतावत हो यार, तुम्हें चढ़ेगा, तुम्हें चढ़ेगा। अरे भगवान दीन ही कि तू यार, वका जाओ, कमाओ, खाओ, वैसे मेहनत करो यार, तू यही कुल बताई हो यार। तू दारू पियत हो, अब कहा तो कमाओ खाओ। अरे यार, पैसा के लिए ना यार, तुम्हें चढ़ेगा। पैसा के लिए? तू का चढ़ेगा? का जानत हते? हाँ। तोरे साथ 10-20 चिलांडू हमारे नीचे आगे पीछे लगा। तू का जानत हो यार? अरे तू उतना का जानत हो यार? हाँ। हुआँ हम जाइत है, बड़े बड़े हमारा अच्छे अच्छे तेल लगावत हैं। तेल लगावत है? और का यार, तू जानत ना हो मैं। अरे तू ना जानो कहाँ, बहुत बड़े बड़े आदमी से हमार पहुँच है यार, तू उतना का जानत हो? तुमका का पता सरपुत, तू अभी नहीं जानत हो हमरे बारे में। जानी थे सबके बारे में। इतना बड़ा जानवर के धारी बनवाया ना, हाँ। कि वहाँ लग्गी रखे रहते, लग्गी खोसे रहते। कौन लग्गी खोसे रहते पप्पा? लग्गी। अरे कौन लग्गी? उनका पानी काम रहत है ना, हाँ। तो ऐसे उठा के बदरवा खोस देते हैं। अच्छा। हाँ, अच्छा। पानी बरसाई लेते अपने खेत में। ये बापा, अरे कतना बड़ा झूठ बोलत हो। अरे जितना फेंको, जितना फेंको उतना चल जाए। ना फेंको। हाँ, और का यार? चलो आज तू नसाई गयो, तू बहुत बुरा नसाई गयो आज। आज तुम्हें दुइये पैक में नसाई गयो तू आज। सरपुत, खाए ठिकाना नाहीं है, 500 ले रहो के दी? अरे यार, दे दे बा यार, तू हियाँ आ, दे दे बा। तू हियाँ तक पहुँच गयो भैया। अरे यार, दे दे बा। अरे, दे दे बा तू अब। पियाए, पियाए ना, आज हम आए गए तो यहीं पियावत रहे भैया। तू ही पियाए रहा यार। तू सार कितना बड़ा मक्कार है रे, बेईमान है। अरे यार, कुछ के पैसा अरे, वो हमारे रिश्तेदार हमसे हाल चाल पूछा है, तो जाना। हाल चाल पूछा है। अरे, तू यहाँ कोने में आओ यार, तू यहाँ कोने में आओ यार, बतवाई ले यार। हाँ भैया, बताओ। पैसा जवन लिहो, ओका काहे नहीं दियत हो? अरे, दे देबा बाद में, धीरे बोलो, अब वो सुन ली तो हमार बेइज्जती होइ गई। इतना बड़ा बड़ा हाइकेन फाइकेन है, मने बेइज्जती ना कराओ हमार, तार पाँव पकड़ी थे, बाद में ले लिहो पैसा हमसे। हाँ? नहीं है पैसा हमसे। ठीक है, दे दिहो। अब बाद में दे देबे तुम्हें हम। ए, कितना सारे सबके कर्जे बाकी है, आए। तू सुनो पहिले हमार बात। का सुने, ये बताओ हमें ते। तू सुनो बताई, तू स्टीयरिंग घुमाए घुमाए पियत हो। हाँ। और हम सबका चुसाए चुसाए पियत हन। चुसाए चुसाए पियत हो? और का यार? कितना बड़ा तू रमखा रे सारे। अब तू हमें जानत नाहीं हो। ते चुसाए चुसाए पियत हो, हैं? अब सुनो हमार बात। बताओ। अरे यार, तू पहिले हमार बात सुनो। का बताओ? 2 साल बिटियन से लेके 60 साल बुढ़ियन तक हम चुसाई थन। अरे दादा। अब सुनो बताई, हाँ। 2 साल लड़कन से लेके 60 साल बुढ़ियन तक चुसाई थन। अरे तुहई दे दे तो तुहू चुसबो। और का यार, हाँ, तू ऐसे समझे हमें का, और का? और का हो? अरे ऐसे। ये काहे लड़त है कुल मिला हो? हैं? ए, का बारे है? का बारे? का हो ठाकुर साहब? चलो, छोड़। काहे झगड़ा करत हो कुल मिला? हमार उनके बवाल होत है, तू बीच में ना हो। अरे तो तार भट्टियन का है, हमरे भट्टियन का है बवाल करती। ये हमें का कहते सुना तो? हाँ, बताओ। कहते तू कहते देवे तो तू चूसा करियो, हैं? कौन सी? का पैसा पूछा कौन सी? अरे तो क्या कहते हैं? अरे ऐसी तैसी में है, झगड़ा मरा जाता है, वो बर्फ भी अच्छा था। अब देखिए तो कुछ ये तो तेल है, खाई है, तेल है। ये कहा ना कि निकल, निकल, पहले, पहले। बच्चे पहले निकल। मैं जा यार। निकल। देखो, बच्चे नजर आए तो मारो, तू का हम तरपूत। हम तुका नाहीं समझ पाएन यार, गलती है, हम नाहीं जानत हैं यार कि तू बर्फ बेचत है यार। अरे, अब मारे के बाद हमरे तेल लगावत है। अरे यार, अब माफ कर दो बाबा, हम नाहीं जानत हैं कि तू बाबा बर्फ बेचत है यार, हम कुछ और समझ लिहन ना बाबा। अरे, तू मारे के बाद अब तेल ना लगवाओ, लात ठीक है बाबा। दियो भाई। अरे, कोई बात नहीं, तू बर्फ बेचत हो, ठीक है भाई, अब ठीक है।